अब का करी बहिनी, ये तो तीन जनी सोवत हैं, हम तो जाने ना चलिहाँ बढ़िया बड़हर तूर दिया हैं, तनका लयावा जाई, कच्चा वाला चटनी बनाई लीन जाई और पाक वाला खावा जाई। अब कौन मेर का कीन जाए? अरे तो बड़की जिज्जी काहे सोवे ना, फ्री का पावत ही, बैठे बैठे खात ही, दुंदुवइहैं ना और का करत जइहैं, सोवे करिहैं, कौनो टहल कौनो और कुछ थोरो है दूसर इनके सबके, खाली खाए लिए सोवे या तो यहर वहर टहरे, आपन फाफा मारे, और कौन काम है इनके सबके? अरे मोरी मैया, देखत ही भतार काटा होरिन का, केस खाए खाए खर्राटा मारत हैं। यक्का कौनो टहल नाई है इनके सबके। आ देखो केस सोवत ही दिने में हाथ गोड़ बहाए बहाए दादा। देखो बड़की जिज्जी। ए बच्ची, बच्ची, ए बसंती बच्ची, अरे उठो तनका भर। ए बसंती बच्ची, उठो ई। हटो बड़की जिज्जी, तोहरे गोहराए तो जगबे न करिहैं सब जनी। अब्बे देखो हम कैसे गोहराइत इन्हें सबका, अब्बे हम जगाइत है। अरे हे फुलगेना बच्ची, फुलगेना बच्ची हो, अरे हे डैनियो नंदियो, हे उठ परो। वाह रे भौजी, ये कौन मेर जगावत है? एतना तेज चिल्लानी कनवा लगे हमरे, जहाँ पर हमरे कनवा के पर्दवे फाटि गए। आराम से नाहीं गोहराए पावत रही, एतना जरूरी रहा चिल्लाब? तनी देर से बड़की जिज्जी गोहरावत हई, एक्को जनी चूं से चाँ नाई करिउ है, भतार काटो होरी। तब हम कहेन कनवा में चिल्लाई तब्बे तू जगबू, ओकरे पहले तो तू सब जनी जागे वाली नाई हुआ। काहे से सोवे में सबसे आगे है तू सब जनी ना, तोहरे सबके ओतना के सोवत है। आ कौन कनवा के पर्दवा फाटि गए, तनो तेजे नाई चिल्लानेन। अब बढ़िया है जो कनवा के पर्दवा तोहरे फाटि गए हुए, तब कम से कम थोड़े कम तो सुनबू, नहीं बहुत ढेर तू सुनत ही कुल बतिया ना। का भे भौजी, काहे गोहरावत जगावत रहू? तनिका भे सोए जा तो सोवहू नाई दियत हो तोहरे सब। का एतना घटि गए बा जौन एतना तेजे तेजे गोहरावत चिल्लात जाती है? ए बच्ची, आओ चली पुरबहा काकी केरे में बराहड़ फरा बाय। चलो तनका तूर लावा जाए, बढ़िया कच्चा मिल जाए तो तनका चटनी उटनी बने खावा जाई, आ पाक रहे तौन वैसे खावा जाई। आओ चली सब जनी चला तूर लावा जाए। ई का कहत ह भौजी? हम कहूँ न जाबे बरहर तूरे। तब की दाई आम तुरावे लइके गई, हमें सबका पेड़े चढ़ाई दिहु, अपना सब जनी बच लिहु, आई गई वह बहिरा काकी, हमें सबका नाम लगाई दिहु तोहरे सब जनी, हमें सबका बझाए के चली आयु है। अब की हम कहूँ न जाब बरहर तूरे, जा तोहार ढेर राल गिरत है, जा तू आपन तूर के लाऊ जाए के। बच्ची का जानत रहिन उमहन बहिरा काकी पहुँच जइहैं, कहियो नहीं जात रही। उमहन हमार सबका कौन गलती बाटे? इन्हन बच्ची के बिटियावा तो लइके चली गए रहे, बहिरा काकी के बताई दिहिस रहे। अब इनके लड़के वही मेर हैं तो का कीन जाए? नाई भौजी, अब की हमरे सब ना जाब बरहर तूरे। जा तू सब तूरा जा, तू सब पकड़ी जाबू, तब आपन तू सब जानियो। हमें सबका लइ जात हियो, बच्ची पेड़े चढ़ाई दियत हियो, ओके बदिया फिर हमें सबका जौन है पकड़ाई दियत हियो तोहरे सब जनी। अपना सब जनी बच के निकल लियत हियो। हम तो ना जाबे, जी के मन कहे ते जाए आपन तूरे जा, बरहर तूरे जा, कटहर तूरे, हम्मा उसे मतलब नाई है। अरे कोयलिया, अब्बे जे सब जनी जइहैं ना पुरबहा काकी केरम बरहर तूरे, तो हमरे सब चला जाई, पुरबहा काकी बुलाए के लेके चला जाई, वहीं इन्हें सबका पकड़ाई दीन जाई। कलिया देखो मम्मी जौन है, कलुआ से हमें सबका मार खवाइन है ना, तब आज इन्हें सबका पकड़ाई जरूर दीन जाई। अरे मगनवा सही कहत है, आज इन्हें सबका पकड़ाई जरूर दीन जाई। जब चार ठो गारी पइहैं ना, तब हमरे सबका मजा आए। मम्मी हमें सबका बहुत मार खवावत ही कलुआ से, आज जरूर इन्हें सबका पकड़ावा जाई, जाए तो दियो। हरियन देखा बच्ची, अब्बा जो चलबू नाई बड़हर तूरे ना, तो यहीं से खदेरब, यह जान लिहो, सीधा अपने घरे पहुँचबू जाए के, बताए दीत है। या तो चुपचाप चलो तूर दियो चले चार ठो बड़हर। बड़की जिज्जी के हमरे मना कहा थे खाए के ओकर चटनी, तो चलो तूर दियो चले, जानियो ढेर डराओ ना। चलो भौजी चली तो चलब, लेकिन हम पेड़े पे चढ़ब बढ़ब ना, पहले बताए दीत है, तब तो हम चलब नहीं, हम चलब ना फिर जान लियो। अब बच्ची अब की तुम्हें सबका पेड़े पे ना चढ़ाई जाई, अब की बड़की जिज्जी चढ़ जइहैं पेड़वा पे। चला चली, लेकिन सथवा चलत जा, अपन तुहू सबे जल्दी जल्दी बीन लेबू। आ बड़की जिज्जी बढ़िया हिला देहैं पेड़ पे चढ़ के। आओ चली जल्दी से। ललकनो भतार काटो, हम चढ़ब पेड़वा पे, भतार काटो नहीं कहे। जब हमें पेड़वा पे चढ़े को तो इन्हें सबका का करे लेके जाइत हम, अब तक जाके तूर न लाइत, तू ही चढ़ जाए पेड़े पे। अपना ना चढ़ पइहैं, हमें चढ़ाई देहैं कि हम जब चढ़ियो जाई कौनी मेर कई के, तो उतरियो ना पाई, इतना भारी शरीर हमार है, जानत ही कुल तब्बो। रे बड़की जिज्जी, पहिले चले तो देबू, हुआँ चलिहें तब चढ़ाए दीन जाई पेड़वा पे। अब बहिने हियाँ से कह देबो कि नाहीं, तुहीं सबका चढ़ के तूरे के पेड़वा पे, तो जाबे न करिहें तब का करबो? का घर तैया लाद के लेके जाबू? कौनो लड़िका बाटी कि जबरदस्ती करबो? जबरदस्ती करबो, जो बूढ़ा जाने पइहें तो हजारन गारी दीहें, यह जान लियो। यही के नाता कहेन कि बड़की जिज्जी चढ़ जइहें, पहिले हुआँ तक पहुँचे तो दियो इन्हें सबका। चला बच्ची, चला, अच्छा, अब की हमहिन चढ़ के तूर लियाबे। पेड़वा पे हमहू चढ़ लियत रहिन, लेकिन का करिए, शरीरिया थोड़ा भारी होइ गई है, नाता नहीं चढ़ पाई थे जल्दी से। आ चढ़ जाई थे तो उतर नहीं पाई थे जल्दी बच्ची, केहू आए जाए पड़े तो सोची तबे कूद पड़ी, कहूँ टंगरी हाथ टूट जाए तो का करब, फिर बैठाए के खवाई पियाई हमका। लेकिन चल, अब तू सब नाहीं चढ़बू तो हमहिन चढ़ के तूर देबे, तू सब जनी कम से कम नीचे बीन तो लिया हो। चल रे मगनवा, चल, अरे बड़की जिज्जी, देखत हउ कतना बड़ा बड़ा बड़हर लाग बाय। आहि रे मोरी मइया। अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी, यक्कौ दिन न दिहिन पुरबहा काकी, लियो खाए लियो जा तुहू सब जनी चटनी वटनी बनाए के। आ हमरे सबके कउनो चिजिया रही त लब से पहुँच जइहें माँगे खातिर। अरे बच्ची, चढ़ जातिउ दन्ना से पेड़वा, देखत हिउ, लाग जन बड़ा बड़ा, पाक पाक तूर लेतिउ थोरै। आ चला भाग चला जाए जल्दी से, एतना जल्दी केहू आई न जाई। आ पुरबहा काकी आए न पइहें, भाई धान वान बैठवावत होइहें आपन, अउर तूर लियो जल्दी तो चला जाए, निकर चला जाए जल्दी से। ए भौजी, हम कहे रहन कि हम पेड़वा चढ़ब बढ़ब ना, आ तू जा चढ़व आपन तूरा जाए के। तुहिन कहे रहे कि तू सब जनी बीन लिहो, हम चढ़ के तूर दियब। अब तू हियाँ बेईमानी बतुआत हिउ, जाओ चढ़व आपन तूरव, हम चढ़े बढ़े ना जाबे। अरे बच्ची, चढ़ जा तू, बड़की जिज्जी चढ़ जइहें तो उतरी न पइहें, अब घंटा भर चढ़ब लगाए दिए हैं। इतना मोट टाट मनई के तू चढ़े कहा था। अब एक बात बताइ दियो, बानर जल्दी चढ़ी पेड़वा पे कि हाथी चढ़ पाई कहूँ पेड़वा पे? तुहूँ जस बात करत हिउ, जल्दी लपक के डाँड़ पकड़ के चढ़ी जाओ, बनरवन खान। तू कुछ ढेर तो नाई बोलत हिउ कलूटा भौजी तू, हैं? बहुत ज्यादा तू बोलत हिउ, तो तू ही चढ़ी जाओ बनरवन खान, तू तो नाई हाथी हइउ, तू तो भैंस अस नाई बाटिउ, तो तू ही चढ़ी जाओ। हम जो चढ़ पाइत ना, तो तोहे सबका चिरौरी ना कहीं ना, तोहे सबका बलाए के लइके आइत। जानिउ, अब तक आए चढ़ के तूर के लइके चली गए हो, तो सब जनबो ना करतिउ। जौन बहुत आए बोलती है। जाओ चढ़क हो तो चढ़ो तूरो जाए, आ नहीं चलो घरे चुपाई मारि के। तोहार सबका आदत बहुत खराब, कौनो चीजिया जो हमरे सब कहि दियब, तो तू सब करबे नाई करबू। आ अपन मन कही ना, तो जाबो के एक डरवारो फाड़ दिए बुझाई के। बस करी भौजी, उतरी आई अब, दुई ठू गिराए दिहन बहुत है, नहीं जब आए जइहें पुरबहा काकी तो जान लियो हजारन गारी दीहैं फिर। ए बच्ची, चढ़ी है तूरत है तो दुई ठू और तूर लियो, का नाव करे खातिर चोरी करत हो? जब चोरी न करत हो तो अच्छे तूरी लियो फिर। हाँ, नहीं तो अब जब पकड़ियो जा बेइज्जती हुए, और दुई ठू बड़हर तूरी हुए तुम खाली, और कहा थी उतरी आई, तूर लियो भाई, कहाँ आवत ही पुरबहा काकी? अइहें तो हम गोहराए देब, तुमका बताए देब हम। भतार काटो हरी, अब की पकड़ी जाती तब मजा आवत। जब बूढ़ा लगे फिर शिकायत जात, तब बढ़िया हो। जब बुढ़िया अब की खदेरत, इन्हें सबका इनके घर ही पहुँचावत खदेर के। कहे से सब जनी ऐसे तो जइहें न बहिनी, बिना अपन अच्छे बेइज्जती कराए लिहे। ए हुए बहिनी, हमरे माँ बड़हर तूरे डारत है दादा, रुक जाओ, आइत है। अरे बड़की जिज्जी, पुरबहा काकी तब आई गई ददई, अब का कीन जाए? चलो भाग चलो जल्दी बड़की जिज्जी। अरे बच्ची होरी, तोरे सब हियाँ रहि के यह कुल करिहो का? आय, यही न ते न गा होते तो हमका पता न चलत कि तू सब जनी हमरे में गई हो बड़हर तूरे। बताओ ई, यहू मेर कीन जात है। देखियो बड़की जिज्जी, बच्ची के लड़कवन का देखो, बुद्धिया देखो इनके सबके, गए बलाए लाए पुरबहा काकी के दादा, नहीं पुरबहा काकी जनबो न करती, हमें सब तूर के लइके चला जावा जात। ए मोटका पतोहिया, बच्चा तुहू जौन इनके सबके साथ हम चली आयु, हमरे में बड़हर तूरे बताऊ, यहू मेर करे के चाही? तू गाँव गड़ी के पतुआ हुआ, आ पतुआ होई के यह मेर करती है, इन्हें सबका तुम्हें मना करे के चाही, तो तू और इनके सबके साथ हम चली आवती है। अरे काकी, हम आए ना इन्हें सबका बलावे, हम का जानत रहे इन्हें सब जनी बड़हर तूरे आई हैं, तो देखेन ये दुई ठू परा रहा, तो हम कहन लाओ बीन ले, को नहीं है पेड़ के नीचे, वो तो हम बदियम देखेन इन्हें सबका कि पेड़ पे चढ़ी बाटी, तो वह बोलत रहे इन्हें सबका कि बताओ तो सब यह करबू हियाँ रहबू तब। चलो बड़की जिज्जी, जौली के सब जनी उतरत हैं, तौली के हमें सब कमेंट पढ़ दीन जाए भैया बहिनी होरन के। सहबान अली भैया कमेंट कर, वेरी नाइस वीडियो। सहबान अली भैया, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। अजीत कुमार ओझा भैया कमेंट कर, नाइस वीडियो। अजीत कुमार ओझा भैया, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। राजेश मौर्य भैया कमेंट कर, वेरी नाइस वीडियो। राजेश मौर्य भैया, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहनी कमेंट कर, नाइस वीडियो मोटका जिज्जी। मीनू सिंह बहनी, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। कादिर शेख भैया कमेंट कर, सुपर वीडियो बड़की जिज्जी आपका। कादिर शेख भैया, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। सुप्रिया बहनी कमेंट कर, बहुत बढ़िया है बड़की जिज्जी। सुप्रिया बहनी, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। सुनील तिवारी भैया कमेंट कर, वेरी नाइस मोटका जिज्जी। सुनील तिवारी भैया, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। आरती तिवारी बहनी कमेंट कर, मस्त वेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी। आरती तिवारी बहनी, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। अनीता तिवारी बहनी कमेंट कर, नाइस वीडियो। अनीता तिवारी बहनी, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। नमन ओझा भैया कमेंट कर, सुपर वीडियो। नमन ओझा भैया, कमेंट करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद।